अब तोहरे लड़के बच्चे हुए और चाहे ना हुए, तुहसे हम उम्मीदें छोड़ दिए आज। अरे तोहर दिमाग खराब है का? ई गउँवा क बिटिया ना, तोहरे बिटिया हुए। लाला तोर पापा आइ गे। ई हमार बिटिया नाहीं हुए। अरे मजनुआ, ये मजनुआ, अरे बतोहिया जल्दी पानी लाओ, बच्चा दे, लागत है खुशी बर्दाश्त नाहीं भे बेटवा के हमरे। पेट्रोलवा खतम होइ गया एकदम। का रे भकरुआ, ई कहाँ घिर्रावत है का? अरे तेल खतम होइ गया काका। तेल खतम होइ गया, जब तड़ी तावड़ी रहबे न करी तो तेल नाहीं खतम होई। कहत रहेन ससुरऊ, चला जाओ शहर कहर कमाओ, तब शादी ब्याह के पूछ ली, नहीं तो वैसे रह जाबो रड़ुआ। अरे तो तोहरे मिला के शादी कइ दियो तो का उखाड़ लियो हो? नाती पोता खिलाओ का आज तक तोहार मुँह भवा है? मारी सार ताना। अरे ऐसन बात नाहीं है बे, अगर अब्बे कह दी तो अब्बे पोती पोता खेले के मिल जइहैं। अच्छा, कहे से पोती पोता होत है, हाँ? घर के तो मठवा जनते ना कैसे मठ जात है, लड़के पचके होते ना है, जाने हो? चूतिया ना बनाओ हमरेन का। एमा चूतिया बनावे वाली कौन बात है? तब काहे नहीं होत है? आज तक मुँह भवा? नाहीं होते, नाहीं हो, लड़कन के उम्र है, खेलत खात है अभी, जहिया जरूरत पड़ जाई, कहबे तुरंते 3 साल होन जात है, लड़के बच्चे नाहीं भे, तू आपन देखो, तार खानदान खतम होन जात है। हमार तो पेट्रोल खतम बा, बजाय भराई लियो। तोहार आदत नाहीं जी तो टिबोली सुनावे का। का बोली सुनावे का? हाँ। दूसरे के देखात है। बताओ साला, जात रहेन, छटाके भर के लड़िका, हमरे सामने पैदा होए वाला लड़िका, ऐसन बात कहिस। लेकिन उहो गलत नाहीं कहत रहा, कुछ तो लोचा है। लाओ हम पूछ डारी आज भैया, कब तक शर्म हया करबे, नहीं तो ऐसे रह जाबे तो दादो न बन पइबे। ए मजनुआ, निकल सारे बाहरे आओ। का भा, का चिल्लात हो पड़ो? का हरदम घर ही घुसरा रहते सारे, कहूँ जाबे कमाए उमाए, शहर वहर कि नाहीं जाबे? काहे, खाए घट के का? अरे खाए के नाहीं घट के तो मतलब हरदम रात दिन घर ही घुसरा रहो, जाओ कमाओ उमाओ भैया। और रुको एक महीना तब जाबे, अब धनवा वनवा कटे लागे, कटाई दी, धराई दी घर में तब जाई। बड़ा काम काजू ना है, धनवा कटाई दी। कहा का चाहत? हम कहा यह चाहित है कि हमें दादा उदा बने के मौका मिली कि नाहीं, एका बताओ। तो दादा उदा बने के जब होई तब खिलायो। अरे तो कब होई सारे, हमार चलब दूभर किहे है टोला मोहल्ला पड़ोसी। काव कहत है? काव कहत है? यह सुनावत है कि तू दादा उदा कबो बनी ना पइबो। ई काहे ना है? अब ई ना है, उ का ना हो, इंटरनेट ना हो कि तुरंत डाउनलोड कर दियो। अतना खिलाओ सबके तो जाओ टोला मोहल्ला में खिलाए और जे कहत है जेकर मतलब हमार खून कुछो ना हुआ, हम टोला मोहल्ले के लड़कन का खिलाई कहो। ज्यादा खिलाओ सबके तो खुदे पैदा कर लियो, नहीं तो दू ठो रहे और कर लिए चाही। तो यहाँ आओ सारे इसी कनवा कर। अच्छा, ये बताओ सारे, कहूँ तोरे में कमी है कि पतोहू में तो नाहीं कमी है? सारे चर चेक करवाए दे। अरे यार बप्पा, तुहू सब कहत हो, बकवास करत हो। अब नाहीं मन रहा, अगर मन रही तो हम करब नाहीं। तो ई मनई ले है। अरे कुछ करो बच्चा, टोला मोहल्ला बहुत ताना बोली सुनावत है सारे, तिबोली सुनावत है, राह चलब दूभर किहे हमार। कहत है सारे कि 3-3 साल शादी हुए होई गवा, वगैरह कुछ होते जात नाहीं है। तू सरऊ लड़क पिल्ली में शामिल होइ जात हो, तोहरे तो कुछ समझ में आवत नाहीं है। तोहरे बड़ा बात आवत है, तू टोला मोहल्ला सुन के आए के तब हियाँ हमसे उ करत हो। नाहीं कर ले तो भाई। कुल हमें नाहीं चली, हमें चाही। बैठो। देखो, अबहीं तो गाँव वाले कह रहे, तूसे हम नाहीं बतावत रहे ना, बुढ़ऊ कहे लाग है कि हमें लड़का चाही। अरे तब का करी बताओ हमें? का करी? हाँ। हम ना जाने थे, चलो डॉक्टर खिया। डॉक्टर खिया, डॉक्टर पैदा कइके दे दी है? पैदा कइके ना दे दी, दवाई दी। दवाई दी। हम तो कचाए गए हैं साला, हमार मर्जी हो, हम ना पैदा करी, करी चाहे ना करी। ये गाँव वाले के हो कहे वाले? नाही तो करो, हमहू के चाही। हमहू के चाही। हम ना जानते कुछ, अगर ज्यादा वो होए तो चलो डॉक्टर खिया। डॉक्टरवा कह रहा कि का नाम है, दवाई दे दे, सही हो जाई। गउँवा वाले ताना मारत है, देखत हो कि नहीं? देखत हो कि नहीं? एक काम करो ना, हाँ। खाना वाना बना लियो और अब चली थे ना हो डॉक्टर खिया, देखी थे का परेशानी है का नहीं। ठीक है, तो हम जाइत बनावे। हाँ ठीक है, जाओ। साला दिमाग खराब है, बप्पो ताना मारे लागे गउँवा वाले। अब हम कौन मेर बताई कि केकरे में कौन परेशानी है। एक तो चूल्हा नहीं बरत है, गैस भराए ला, लेकिन सुनाई नहीं देत, बहिर ओहिर रहे जैसे। अब तो बुढ़वा हमार दिमाग खराब कर दी, सुबेरे सुबेरे लड़का और बच्चा, भाड़ में जाए लड़के बच्चा। भाभी, का सुबह में बड़बड़ात हो? का बड़बड़ाई था? हाँ। कहे ना गैस भराए ला तो काहे नहीं भरवा लेके आयो? तो चूल्हा तो नहीं बार पावत हो। तो लकड़िया ना, कहाँ चूल्हा बरी? और गैसवा जब भरवाओगे तो भैया से नहीं कहती हो, हम भरवा के लाए, हम कमाई थे। तहार भैया बहुत काबिल हो, तुहू बहुत काबिल हो। तहार बप्पा। सुबह बप्पा का बड़बड़ात रहे? का बड़बड़ात रहे? हाँ। लड़का खातिर बड़बड़ा रहे कि हमें लड़का चाहिए। केकरे लड़का खातिर? अरे हमें कहा रहे कि लड़का पैदा कर दियो। तो दियो ना। सबके मन कहा था कि घर में छोट लड़का हो, सब खिलावे। हमरो मन कहा था कि हम चाचा बनी, खिलाई। जाए कहिया गाँव में खिलावे परत है। ज्यादा चाचा बने के शौक हो तो पैदा कइ लियो, ले आओ शादी कइ के। हम जाई हिला के शादी कइ ली? हाँ, कइ लियो, अपने बस कह दो करवाइ दी शादी ब्याह। और तोहार काहे नहीं होत बा? हम्मे नाहीं करे के, समझ में आवा कि नहीं? अच्छा। हाँ। तब ऐसे सुनबो गउँवा वाले का भाई, आज बप्पा सुनाई ना, कौनो आज गउँवा वाला सुना के जाई, बस फिर बनाओ, खाना बनाओ। ज्यादा हमें फालतू बकवास न बतावा करो, चूल्हवे नहीं बरत, बक। साला दिमाग खराब रहत है, मोटरसाइकिलिया पे चिरई उरई चढ़ जाती, पंजवा छप जात है। ई कहाँ रे, कहाँ एका पोछत पाछत है, कहाँ जाते? आज टोक दिहो। का टोक, का दिहन? का टोक दिहो? हाँ। जा रहेन अंते कहूँ। कहाँ अंते, कहाँ जात रहत है? हुको ऐसे रात दिन तेल। जा रहेन दवाई लावे। दवाई लावे? हाँ। अरे मने के बर बीमार है जेकर दवाई लावे तू जात हो? बीमार केउ ना है? हाँ। अपने वही दिना बिसेड़ी सुनाए रहे हो कि नाती पोता चाही तो काव चाही, जाई डॉक्टर हो दिखाई, होए सकत है कौनो दिक्कत होता हो। तोहरे बारे में सरऊ हम पहले सुने हन। तू आज 6 महीना से दौड़त हो यह कुल कई के। हाँ। हाँ, कब्बो यहाँ जातो, कब्बो वहाँ, तुहे काव लागत है कि बप्पा घर में बैठा, उन्हें नहीं खबर है, हमें भल खबर है। सरऊ तुहे करे के पड़ी दूसर बियाह, कुछ कमी हुई नगिनिया है। कमी उमी केहू में ना है, झूठे परेशान ना हो, जाब डॉक्टर के दिखाई, कुल सही हो जाई। कुल सही हो जाई। तो कौने डॉक्टर के यहाँ तू दौड़त हो तना? जाबे कहूँ, चाहे गोंडा जाब, चाहे बलरामपुर जाब। गोंडा बलरामपुर जइहैं। तू सरऊ रहो, लेके वही का ऐसा दौड़ो रात दिन। तोहे ना दूसर बियाह करे के पड़ा ना, तो कहो कि कौनो कहिस रहा। अब जाओ, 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 अब चला जाओ, जाओ। जाओ, जाओ। आए के तुरंते मूड खराब कर देते, चाहे कहूँ भी जाओ, बस तुरंते आके पहुँच जाए लब से। कहाँ गए रहे, तोर नाई होता सुबेर का? दिमाग खराब है हमार। लेकिन एक सेकंड। चलो। चलो बैठो। हाँ, चलो। ले लिया गया दवाई, डॉक्टरवा कही थी कुल ठीक हो जाए, सुनो। ए मजनू भाई, ओ यार। का भाई यार, रास्तों में आएगा, अब्बे चढ़ा उढ़ाई दी तो टूट टाट जाए हाथ गोड़। अरे कहाँ गए रहे? कहाँ गए ना? हाँ। गए ना हॉस्पिटल। हॉस्पिटल? हाँ। एकदम तंदुरुस्त देखात हो यार, का बे, कोनो कमी उमी है का? कमी कौनो ना है, गए ना दवाई लावे थे, कोनो बात। अच्छा, समझ गए, नू वाला। अरे भौजाई। का हो भैया? कहाँ गए? अरे बताइन कि दवाई लावे जाइत हन, तब का पूछत हो बार बार? अरे कुल मिलाए के हमें लागत है नहीं कमी है मजनू में, जानियो। अच्छा, ना तोहरे सबके कोनो काम ना रहता का, फालतू बकवास करत हो? बा, बकवास करे के नाहीं कही थे। कुल मिलाए के नहीं कमी हो ना हो, एक बार तो हम्मे ट्राई कर लियो। चला जा ना। तोहार दिमाग खराब है का? अरे यार, हमार दिमाग खराब हो, कौन बात? अच्छा, फालतू बैठा, कोनो काम धंधा ना है, हाँ। तो गाँव वालन के खोदत चलत हो? नहीं, ऐसन कोनो बात ना है। हाँ, तो फालतू हमसे बकवास कियो ना, अपने काम से काम मतलब रखो, हमरे चाहे हुए चाहे ना, तो के हो रे? अरे तो यार, अब गाँव गढ़ी खो यार, तो बताई जरूरी समझे। ना तो हम गाँव गढ़ी कुछ ना समझते, चला जाओ ना, मरबे करब। तू तो एकदम भड़कत हो यार। दवाइया निकाल। आई गयो लौट के? का भाई? का भाई, कहाँ गए रहे? कहाँ गए रहे? हाँ। बताए ना तो सुने ना रहा। अरे तो कौने जगह ही गए रहो, कौने डॉक्टर का मने दिखायो खायो, का बताई? सरकरिया में गए ना, गोंडा। सरकरिया में? हाँ। तो का बा, कुछ बताई सुताई? अरे बताई थी, कुछ खाओ पिया करो, दवाई दी थी। अब सब ठीक हुआ चाहे ना ठीक हुआ, अब तू एक काम करो, यही लागे ना कपड़ा लत्ता अपन उठाओ और जाओ, भाग के जाओ शहर और जाओ कमाओ। अब तोहरे लड़के बच्चे हुए और चाहे ना हुए, तुहसे हम उम्मीदें छोड़ दिए आज। ये कहूँ ना जाइए, अपने छोटकने लड़का को भेजा, कहूँ स्वर्ग से ना उतर के आए। छोटकने लड़का को भेजो, अब वही करब बियाह। अब हम नाती के पोता खिलाए के रहबे। हाँ, घबराओ ना, बगैर खिलाए हम रहब नाई, इतना आसानी से ना मरबे अब। तो जब तक हम नाई कही था, चिल्ला ना। अच्छा, हम ये बताए जो तुम्हें गाँव वाले चढ़ाए दीनी। चढ़ावा उढ़ावा क्यों ना है? हाँ। आज 3 साल तोहार होई गए बियाह भए। 3 साल भरे में भी लड़के बच्चे ना हुए के चाही। लड़के बच्चे हम तो कचा गए नहीं, एक काम करी था, हम बैगवा उठा ली था, चला जाए। हाँ, तू चला जाओ, जाओ, घर छोड़ के चला जाओ, हमें कौनो परवाह ना है तुमसे। हाँ, ठीक है, चल ले। हिस्सा है कहूँ? हिस्सा है, हम मर जाए तुम्हारा हिस्सा हंसिया ले लियो। अच्छा, हाँ। इनके अपने बहुत छोटे लड़कों का देखा इनके जबान के चलत, तोहरे ही में कमियवा है कुल। हमारे में कमी ना है। तोहरे में कमी ना है, तोहरे में कुल कमियवा है, तब भाई हम यार के चल कपड़ा उपड़ा धर और जितना ये कहा थे बकवास ना, हम जाई थे। हाँ, जाओ, जाओ, देखी थे यही चलावे का। घर जाओ तो छोड़ के चला जाओ। ठीक है, जाओ। छोटकनी के बियाह कइ दिए भाई आप। हे ना जाओ ना। नाही छोड़ो, हम जाए दो। नाही ना जाओ। तहार दिमाग खराब हो, पप्पा का का सुनावत है? कहा दो पप्पा का हम ना जाए देब तोहे। नाही छोड़ो, हम जाए दो। ना जाओ ना। पैसा कौड़ी रही तो नाम रही, इज्जत रही, सोहरा रही। जाने गाँव में हन देखा तू क्या बकवास करत है। नाही, ना जाओ ना, हमें गाँव गड़ी से नाहीं मतलब, हमें तोसे मतलब है। अरे पागल, देखत हू अंगुरी उठावत है सबे, लड़के बच्चे नाहीं होते। जब सहरवा रहब, जब दूरे रहब, तब तो अंगुरी नाहीं उठइहैं। जब रहबे ना करब, तो लड़के बच्चे के केउ सवाले ना लेइहैं। तो दूर चला जाओ तो लड़के बच्चे कैसे होइहैं? अरे बाप, करे के जरूरत ना है, जब दूरे रहब तो होबे ना करी, तो केउ अंगुरी ना उठाई, छोड़ो हमें जाए। ठीक है, तब जाओ। हाँ ठीक है, जाइत है, अपन ख्याल राखियो, कौनो भी चीज के काम लागी, बर बुखार होई ना, कौनो भी चीज, उ छोटका है, वही का बुलाइ लियो, जाओ दवाई ववाई ले आयो, ठीक है? ठीक है, जाओ। हम उस कही दी है। हाँ, ठीक है। ठीक। कौनो दिशा में लेके चला रे बटोहिया। बप्पा। का भे बच्चा? का करत हो यहाँ? का करी थे, बैठा है ना और का हो? तो ई का हम सुनित बा, सुबेरवा से सजवा तक हरदम करकच बैठा ना रहत है घरा में। का होइ गया अब? अबही सुनते रहन तो बनवा कान का करकच होत रहा यहीं। करकच होत नाहीं रहा। हाँ। होत ई रहा ना कि वन्हे ससुरऊ का उनके बिलगात तो है नहीं तनको कौनो चीज। भैया के? हाँ। हाँ। तो रात दिन वो सरऊ ही घर में बैठा रहत है, यहाँ वहाँ लफंडुन के साथे घूमत है। हाँ। जब तक वो आज शहर चला न जइहैं, जब तक हम सुकून से बैठब नाहीं। अच्छा। हाँ, घर छोड़ के मैं जाए, सरऊ कमाए दमाए। हाँ। हे बप्पा। का भाई? लियो तहार कहा मान लिहन, हम जाइत है शहर। हाँ। आए, और घर द्वार देखियो। हाँ। अब तो खुश हो? खुश हन? हाँ। तू घरा छोड़ दो, हम वैसे खुश हन। हाँ, तो हम जाइत है। हाँ। और तय सुन, अगर भाभी के तोरे बुखार चढ़ा ना, कौनो परेशानी आए, तो लइके चला जाओ कि डॉक्टर किहाँ, ना कौनो सामान चाही तो लाई दिए, पूरा ख्याल रखे, ठीक है? हाँ, अभी तक ये छुछुआत रहे, अब तू लइके छुछुआयो। कमाए जात हो? हाँ, जाइत है शहर। कहिया बतायो नाहीं कुछ समय? तो का बताओ कि जब गाड़ी में डंडा किहे देखे। अच्छा। हाँ। जाइत है, सुने है का कहेन है? हाँ, हाँ, सुने। दवाई ववाई कराए देब, अरे हम घर वर देख ले पूरा। हाँ। अपनो ख्याल रखब, लेकिन अपनो राखियो। हाँ, ठीक है, जाइत है बप्पा। हाँ, जाओ बच्चा, जाओ। ठीक है, जाइत। अभी तक लिहे हुए नाचत रहे। हाँ। बताए गए हैं तोहरे ऊपर कि अब तू लइके उन्हें घूमे हो। अरे तो घर के बताओ, घर के औरत हो तो तबीयत खराब हुई तो जाए। हाँ, हाँ, अरे ठीक है, समझी तो बच्चा, नाचो लइके जाओ, जाओ तू जाओ, जाओ लइके उन्हें नाचो, जाओ। ठीक है। जाओ सुकून से हमें बैठे ना देवो तोहरे लोग। अरे भौजी, काहे ना टेंशन में बैठी हू? मजनू कहाँ है? अरे, मैं गए शहर, उन्हें गए 2 साल होइ गए। 2 साल होइ गए? हाँ। तुमका हम काव कहत रहिन कि वनही महिया कमियवा है, लेकिन तोहरे माने के तैयारे नहीं होत रही। जौने डॉक्टर यहाँ गोंडा तोहरे दवाइया नहीं करावत ही, हाँ। ओसे अच्छा खासा परिचय बतावत रहा वो कि वनही महिया कमी है। अच्छा, तुम मजा लिया है का? बे, मजा लिए का हुआ? हम बतावत रहे ना, और का? ज्यादा इतना खुशी हुए के जरूरी ना, हमरे लड़का हुए वाला है। लड़का हुए वाला है? अपने लड़का के बरई हम बुलाए बा, मुर्गा खाए जाए। अरे तो मजनू का गए 2 साल होइ गए, खुशी का थी अब आवे वाला है। अच्छा, तो जब्बे आओ तो जब्बे दलिया में से जीरा निकाले के सोचत हो का? जीरा निकाले कौन बात है? तब जब मजनू गए 2 साल होइ गए, अरे हम सुने रहे सतवासा लड़के होत हैं, 9 महीना में लड़के होत हैं, ये 2 साल पर कौन लड़के हुए वाला है? चला जाना, अब चप्पल उठाई मार के जान ली। अरे भौजाई, गुस्सात का हुई इतना? जब खुशी के बात है तो मिठाई उठाई मंगाओ, खाई ली। अबे मिठाई ना, अबे तुका लड्डू खवाई दी थे। अरे, तो ये मतलब हमरे घरा कैसे आए रे? तो हमरे पतोहे पा और हमरे घर पर नजर कैसे रखे थे, आए कैसे घरा में? अरे काका, तुहू गुस्सात हो, नजर थोड़ी डाले आए हैं, तू बाबा बने वाला, खुशखबरी। खुशखबरी? तब का? कैसन खुशखबरी, बाबा दाई वाला? अरे तू दादा बने वाला हो या भौजाई बतावत ही। पतोहिया, ई काव कहत है? हाँ पप्पा, ये सही कहत है, तू बाबा बने वाला हो। बाबा बने वाला है तो बड़ी खुशी की बात है बच्चा। तहू का आज हम तो माफ कइ दिहन बच्चा, जा। और तो एक काम कर ना, हाँ, हाँ। हम तोका रुपया पैसा दीत है, हाँ। और एक काम कर, जब मिठाई बनवा, आज हमार दिल बहुत गदगद है। हाँ। और तो बंटवाई दे पूरे गांव में मिठाई और बताई दे फलनवा दादा बने वाला है। तो जाई बनवाई? हाँ, तो जा ऑर्डर दे फटाक से तो। ठीक है। पतोहिया, हाँ। अब तक टेंशन तनिक भर लिहे ना, तो एक काम कर, आज के बाद में काम धंधा बंद कर दे, वही छोटकना ससुरे का कह दे और वह खाना पानी बनाई, ठीक है? ठीक। हम जाई थे बाजारे, तोरे कत्ती सेब संतरा लाई थे और तब बढ़िया से खा और बैठ, टेंशन ना लिया, आज हम बहुत खुश हन बच्चा। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? नहीं, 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 सारुण के यहाँ कुछ तो गड़बड़ है। हेलो। हेलो। अरे मजनू भाई, का हाल है? हाल चाल ठीक है, खाना खा रहा ना, खा लो भैया। हाँ, हाँ, ठीक है, खाओ। अरे, घरा कब अइबो हो? घरा अइबे करब 2-4 महीने में, काहे, कहाँ बा घरा, कौन काम? अरे मर्दे नहीं के हुआँ तहार जो जिंदगी भर के परेशानी रहा, उ परेशानी दूर होइ गई, तो हुआँ तू का करत हो शहर वहर? अरे अब कमाब तो परेशानी तो दूरे होइ जाई। हाँ तो आओ घरे, अपन लड़के बच्चन महिया रहो, खुशी के बात है, अपन यही महिया आओ रहो। खुशी के बात है? हाँ। कवन खुशी के बात बहू? अरे, अइबो घरा तब तो पता चली। हुआँ रहे थोड़ी पता चली। का भाई? का बे, कुछ बतइबो, साफ साफ बकवास करे हो। अरे, उ फोनो बतावे लायक ना है, लेकिन तू सरप्राइज है मेरा भाई, तू घर आओ तब देखो, अपना वही खुशी से एकदम झूम उठबो। इहो बात है? तब का? लेकिन ठीक है, तो हम निकरी थे। केहू से पूछ के ना आयो, सरप्राइज है तोरे घरा मा। ठीक है, दिक्कत ना है तो हम निकरी थे। हाँ, तो आओ जल्दी, मुलाकात हुए, ठीक है? हाँ, हाँ। ठीक है, तब चलो आओ जल्दी से आराम से। ठीक है, ठीक। ठीक है भाई, ठीक, चलो ठीक। बताओ, इतना खुशी की बात है, अभी मजनुआ का पता नाहीं खबर मिला कि नाहीं मिला। लाओ फोनवा लगा के हम ही बताई दी बहू। बप्पा, पाए लागी। अरे बच्चा, तै इतना दिन बाद आए? अरे तो का भय, और हाल चाल ठीक है? अरे इतना खुशी के बात है, तै हाल चाल पूछत है? गउँवा वाले कहा तो खुशी की बात है, तुहूँ कहा तो आखिर माजरा का, कुछ बतइबो साफ साफ। तोका नाहीं पता है? नहीं। रुक जा, बैठ 2 मिनट, हम बताई जा। अरे पतोहिया, ए पतोहिया। बे, कौन है बे? हाँ बप्पा, हे आओ रे, बप्पा कान का बुलावत हैं, चल तो। दरवाजा बंद कर दियो। हाँ, चलो बंद। एक सेकंड। अरे तू कब आयो? ले आई गए। अरे पगलवा, तोर दिमाग खराब होत ना, दूर से आन है, पानी वानी लाव चाही, केकर लड़का लिए, एका छोड़। अरे तोहर दिमाग खराब है का? ई गउँवा के बिटिया ना, तोहरे बिटिया हुए। लाला तोर पापा आई गए। ई हमार बिटिया नाहीं हुए। अरे मजनुआ, ये मजनुआ, अरे पतोहिया जल्दी पानी लाओ, बच्चा दे लागत है, खुशी बर्दाश्त ना है बेटउआ क हमरे। गया।